हेलो, हाँ प्रधान जी, अरे ई कहत रहे सबके सुक्तात है, हमहूँ सुक्तवा दे दे होता, हमरो बन गया होत इलाके। का कहत है प्रधान जी? हमके ना देबे? अरे काहे भाई, वोट तो हमहूँ तोहे दे रहे, काहे ना देबे हमें? का प्रधान जी, का कहत है भाई? तोहई देखे प्रधान है गाँव के, जौन तोहरे लगे उठत बैठत है हरदम हम सब। आय? कब ले देबा भाई? तो ऐसे कहबा कब तक मिले हमें सबके? चला अच्छा ठीक बा, दे दे, ठीक बा, अच्छा। ये यहाँ पे उदय प्रताप पाल कौन है? ठीक प्रधान जी, रखा तनी, ये क्यों आई है? का कहत है? उदय प्रताप पाल कौन है यहाँ पे? का करबा तू? वो लोन लिए थे गाड़ी पिकअप लेने के लिए। पिकअप का लोन? कहाँ से आवत है? बैठे पहले। बोलिए। कहाँ से आवत है तू? अरे हम फाइनेंसर से आ रहे हैं। फाइनेंसर है? जी। अच्छा ये बतावा, तुम्हें के भेजे सी है? अरे बड़े साहब मेरे भेजे हैं, आप पिकअप लिए थे, उसका लोन नहीं चुकाए नहीं अभी तक। लोन तो लेहे है, पिकअप तो लेहे है, ई बतावा, अब नाम ना जनता का तू हमार? नाम न सुने होबा भाई हमार। एक काम कर, तुम्हें पहले पानी वानी पियाई, तब तो मैं घामे से आवत है, इसका मतलब। ए कल्लू, ते पानी लियावा त, ते पानी लियावा, पानी लियावा ना, पानी पियावा, तब ओकरे बाद पानी वानी पी ले, जाने? पानी पी ले पहले, पानी पी ले, ओकरे बाद तब तोहे हम देई बने। पिकअपवा तब वहाँ ले जाबे कि बाद में ले जाबे? नहीं, अभी ले जाएंगे पिकअप। कितना हो लोनवा? 1.5 लाख रुपया तुम्हारा बाकी है। 1.5 लाख रुपया हो? हाँ, देखिए। हाँ, नमवा त हमरे देखात बाटे 1.5 लाख रुपया। चला ठीक बा, त एके कब जमा करी तब ठीक परे? ये आज ही जमा कर दीजिए ना, गाड़ी आज घींच के लेके जाऊंगा। आज ले जाबे? जी। त ए कल्लू, त एक ठे रस्सा लियावा, ट्रकिया उतार लियावा त। रस्सवा का करिए भैया? आय? रस्सवा का करिए? रस्सवा का करिए, हाथों गोड़ों तोहार बान्हब। काहे भैया? अब तो हमार नाम ना सुने रहे, जितना फाइनेंसर आवत हैं, तो यहाँ से गोड़ धई जात हैं। तो भैया गलती हो गया, जाए तो हम चला जाते तब भैया। नहीं, बैठा रहा, रुका रहा, जा मत। अरे नहीं भैया, रहे जा। तोहार हम गोड़ धइले थी भैया। गोड़ में, पहले सुना, पहले गोड़ मत धरा, ई बताओ पहले। आए तो रहा बड़े शौक से, आए है अपने मर्जी से, अब जाबा हमरे मर्जी से। अरे नहीं भैया, ज्यादा गोड़ ना, बड़े पहले साहब। बैठा रहा, रस्सा मंगावत ही, तुम्हारे ठंडा पानी गरम करावत ही कुल, संझा के तुम्हारे रस्सा में बांधा, ट्रकी में बांध तुम्हारे घर आई। तो भुला जाओ फाइनेंसर एकदम, अब आउबा ना कबो दुआरे हमरे सबके। अच्छा, गलती हो गई, जाए दा, दोबारा ना आवे, ऐसे गलती हो गई। ठीक बा, लेकिन इतना ध्यान दा बात के हमरे, अब जितना कही उतना करा अब। ठीक बा भैया, ठीक। आज के बाद फिर आया मत, जाए के कह दे है कि मिले ना हमसे। ठीक है भैया, ठीक। ठीक बा? ठीक है भैया। ना सुना बात, यो सुने जा, अगर रुका तो मेहमानी कह दी आज फिर बढ़िया से कायदे से। अरे नहीं भैया, जाए। हाँ? हाँ, गोड़ हाथ पकड़ा से हम जा, बड़े साहब बताई देबे, तो मिले ना हो। नहीं, अगर रुका तो बाहर मेहमानी करी कायदे से। अरे नहीं भैया, जाए तो हम चलते। आए हन यहाँ फाइनेंसर बन के, फाइनेंसर बन के आए हन, बांध के घरवाई तो वहाँ चार दइया ही दिमाग सही हो जात। फाइनेंसर पहुँच बा है ना, अब घरवाई दे ते भाई पकड़ के ट्रकी में तो दिमाग सही हो जाता है जौन लेवे। तो भैया के फोन करके बताई दी। हेलो, हाँ भैया, कहत है कि आए रहा है आज फाइनेंसर वाला, उहे कहत रहा पिकअपवा लेके जाबे। अच्छा, नाही कहे, हम कहे अगर रुके तब पानी सानी पियाए उआए, ओकरे बाद कथन आजे लेके जाब। नाही कहे, हम कहे कि बांध घेरवाई, दिमाग सही हो जाए, वही उठे ना, चल देन धीरे से। हाँ, हाँ, पानी सानी पियाए उआए रहे। अच्छा, चला ठीक भैया, ई कहत रहे ना, त कुछ पैसवा देता त जमा कइ देई, त नहीं त दिक्कत होता है। अच्छा, अच्छा, नहीं, अच्छा, अब सब सही होइ गई। हाँ, हाँ। नहीं भैया, बहुत देखत है, रहा कम मेज के रहा। और नया नया ओकर पोस्टिंग भरे तब आए रहा, नहीं तो आवत न, नाम सुन बताए तो हम कहे रुका अच्छे। हाँ, चला ठीक भैया, अच्छा फिर ठीक बा भैया, ठीक, नमस्ते भैया, ठीक, ठीक।